हे बाबा, जवन कुछ बतावे क होए, जल्दी जल्दी बताई दियो, नाहीं तो भनक पाई जाई अब्बे केहू। चोरवाई लुकवाई के रुपया लइके आवा गा है बाबा। अरे मरद सेती चोरवाई था रुपया, बक्सा में धई के और पेटीकोट, अरे जौन सायवा बोला था सायवा, वही सायवा के नीचवा घुरियस के और ऊपरा से सड़िया छितराई दी था बक्सवा में बाबा, जौने से हमरे लोग का मरद ना जानी पावे। आ थोड़े थोड़े रुपया उनके लोग के जेबी में से झटका करित है कि कहियो अवघड़ बाबा अइहैं तो उन्हें देखाइब आपन हाथ। अरे अवघड़ बाबा, नाहीं जानेव, हम्मे तो बक्सा में साया के नीचे अगर रुपया चोरवाई दिहन अवघड़ बाबा, तो हमरे तो झिनकुआ का बप्पा जुरतै जानी जात हैं और खोलि का सायवा हेरि लेत हैं रुपयवा, चाहे साड़ी छितराई ऊपर से, चाहे बुसट पाइंट वनके धई दी ऊपर से, वह खोदि का रुपया पाई जात हैं अवघड़ बाबा। एक दाईं हम्मे चोर पकड़ लिहे रहे, साया में धई दिहन रुपया, चोरवाई दिहन बक्सा में। तब से अवघड़ बाबा हम बक्सा में रुपया नाई चोरवाइत। का करी था, जवन चहिया बनाई था डब्बवा में चिनिया के, वही में एक ठो छोट के पोटली में रुपयवा गठियाई के और नीचवा डब्बवा के धई के ऊपरा से 2 किलो चीनी भर दी था और जानी नाई पउते चाहे जतना हेरे बाबा। और जैसे चिनिया घुसका था तैसे कह दी था, "चीनी ओरात है हो।" फिर लावत है चिनिया वही में डार दी था, जानी नाई पावत है। का करी, कैसो कैसो एतना रुपया बचोरे रहन कि कहियो अवघड़ बाबा अइहैं तो हथवा देखाइब हमहू दखिनहा। बाबा बड़े तकलीफ में रही थे, बताओ कुछु। और ई लई लो रुपयवा, नाहीं अब्बे केहू देख ली जो आए परी। अरे पहिले तोहरे लोग आपन तकलीफ बताओ हम्मे कि तोहरे लोग का कवन कवन तकलीफ है। हम माथ देख के बताइब, माथे का लिलार देखब तोहरे लोग के और भविष्यवाणी करब। हम हाथ देखे वाला अवघड़ बाबा नाई होई, हम माथ लिलार उहे तोहरे लोग के, उहे मथवा देख के बताई देबै काव काव कमी है। हे अवघड़ बाबा, अरे हई जवन तोहरे सथवा बाबा हैं, ना ये हिलत हैं, ना डोलत हैं, ना बोलत हैं, इन्हें का भा है? के नाई कुछ बोली है का? हे हाँ हो दखिनहा, इहे हमहू पूछबे रहन अवघड़ बाबा से कि ये ओठवा के तरा सुरतिया दबाए दतवा देखात है इनके, और बोलतौ नाई है, हिलतौ नाई है। ये बाबा ऐसे रही है का दादा? ये नहीं कुछ बताई है हमरे लोग का। इतना इतना रुपया लाइबो, ये बोलबे नाई करिहैं, एक जने खाली देखबो मथवा। हे अवघड़ बाबा, ऐसे पैसवा नाई देबे, एनहू को बोले के परी, जौन बगलिया है तोहरे। हाँ, तब का, इतना पैसा ला है, कौनो एक जने के थोड़ो दे देबे, दोनों जने बताओ हमरे लोग के भविष्यवाणी। अरे पहिले दुख तकलीफ बताओ आपन तोहरे लोग, तब तो कुछ विचार करी। और ये बाबा नाई बोलिहैं, ये जान लियो कोमा में हैं, कोमा, कोमा, कोमा में हैं, ये नाई बोलिहैं, अंतर्ध्यानी हैं, अंतर्मगन हैं, अंतर्ध्यान में हैं, ये नाई बोलिहैं, जाप करत हैं, मौन व्रत हैं। हम ही मियन होई, मियन हम होई, ये तो खाली जाप कराला मौन व्रत वाला, भविष्यवाणी तो हम बताईला, पहिले समस्या बताओ। कहो बाबा, तहार उमिरिया अबहीं कम देखात है, और बोलिया से तोहरे लागत है कि जैसे अबहीं लवंडहा पंडित हुओ। जिज्जी, दढ़िया तो कुल पाकि गा है, और बोलिया से फुरै लागत बा जैसे अवघड़ बाबा क उमिरिया अबहीं कम बाय। अरे हम बाहर से पढ़ के आ हई, अबहीं नवा नवा साधु होई, और हमार मियन यह हुए गुरुजी, हम इनका शिष्य होई, और हम भविष्यवाणी बहुत बढ़िया करीत है। ये रात में हमसे बात कराला, दिन में मौन रहाला। ये बड़की जीजी, अरे देखो साधु बाबा के ध्यान से, एन्हे तो जान परे कहूँ हम देखे हई हो। अरे अभी तुम्हारे गांव में पहली बार आए हैं, कहाँ देख लिए हो? अरे रुकि जाओ अवघड़ बाबा, होश करीत है, अब्बे होश होई जाई, कहाँ देखे है एन्हे। ये जीजी, तनी ध्यान से देखो एन्हे, एनही घत अपने गौवा के प्रधान के टिबिया में एक जने आवल साधु, और वही योगा सिखावल है, और प्रधान के दादा उन्हीं के देख देख टिबिया में योगा कराल है, ये तो उहे लागत है। हे हाँ, फुरे हो, हमहू कब से सोचित है कि ऐसन मनई कहूँ देखे हई। हे हाँ, राम दे टिबिया में ऐसे एक ठो मनई आवत है साधु बाबा। अरे वह बाबा का डिस्टर्ब ना करो, जल्दी जल्दी परेशानी बताओ आपन। हे जिज्जी, बड़े दिन बाद अपने गांव में आ है अवघड़ बाबा। साल भर से पैसा बटोरा गए रहा कि कहियो अइहैं। आवत आवत तो कौनो अवघड़ बाबा देखाए परे है। जल्दी बताई दियो जिज्जी, नाई केउ आइ जाई। अब पहिले तू आपन बताओ तो हम आपन बताई दियब। अच्छा, पहिले हम ही बताई दीत है, ठीक है। हे बाबा, हमार पेट बहुत झराला कानी काहे, और ऐसे दुसरिया तिसरिया पेटवा खराब होइ जाला बाबा, और दौरी दौरी सिवाने जाए के पराला। कौनो उपाय बताओ बाबा, का होइगा है? हम्मे तो लागत है बाबा, हमरे लगहर धरे है, तब्बे पेटवा हरदम झरत है। तनिक भर आपन मूड़ ऊपर करो, लिलार देखी तहार माथा। हे जिज्जी, जान परे झिनकुआ का बप्पा बोलिन है। ई तो बोलिया झिनकुआ के बप्पा घत बोल दीन अवघड़ बाबा। हाँ हो, सही, एकदम झिनकुआ के बप्पा घत बोलिन है। अरे जौन बगलिया बाबा बैठा हैं, हम उनके शिष्य होई, और हम हर तरीके के आदमी के आवाज में बात कइ लीत है। साधु संत होत कैसे हैं, तोहरे लोग का विश्वासे नाई है। नाही बाबा, विश्वास है, बताओ हम जौन बताएन वकर उपाय। तुम बड़े सवेरे उठ के और अपने ढोंढ़ी के लगे खाए वाला सुरती के साथे का चूना आरी आरी गोठ लिहो, गोला बनाए लिहो ढोंढ़ी किनारे, और देखो पेट झरब बंद होइ जाई। और संझा के जूनी हनुमान चालीसा का पाठ करो, लगहर भाग जाई। और शनिचर के दिने जल चढ़ावे जाल करो पिपरे पर। तू पानी बहुत कम पियत हियो। हाँ बाबा, सही कहो, पनिया तो दिनक दिना बीत जात है नाई पीत। उहे खाना खात के पी लियब बाबा, और पानी दिन भर नाई पीत। कानी काहे बाबा, खनवा खाते के पनिया पी पाइत है और नाई पीत बाद में। हाँ, हमें पता है, तब्बे तो कहित है, बहुत लोग ऐसे खाना खाते के पानी पिए ली, बाद में नाई पीती। हे जीजी, तुहू बताई दियो आपन परेशानी जल्दी से, केउ अउते होई। बाबा, जल्दी जल्दी बताई दियो जीजी, का डरे लागत है, केउ आई ना जाए। हाँ, चलो तू आपन समस्या बताओ। देखो जीजी, फिर झिनकुआ के बप्पा घत बोलिन अवघड़ बाबा। अरे चुप रहो दखिनहा, जब बाबा कह दीन हम कयू मेर के मनइन के बोली बोल लीत है, तब का परेशान हियो? बाबा, हमार इहे परेशानी है कि हमरे झिनकुआ का बप्पा मोटाए नाई जानत है, और गांव गढ़ी टोला मोहल्ला हमें सब ताना माराला आड़े आड़े। मुँहा पर तो केहू बुजरव का हिम्मत नाई है, लेकिन अड़वा अड़वा बाबा बहुत ताना मारैली कुल मेहररुए। कहैली कि ये खाए खाए मोटात ही, ये मर्दक ध्यान नाई देती। और बाबा राम दे कहित है, किरिया खाक कहित है, हम बहुत ख्याल करित है वनकै, वो मोटइही नाई जानत है। ऐसन कौनो मंत्र बताए दियो बाबा कि वो मोटाई जाए और हमरो जोड़ी नीक लागे लागे, हम बहुत परेशान हई। अरे करवा चौथी के दिने चंद्र देवता से कहन, छठी के दिने छठी मैया से कहन, ओनहू लोग नाई मोटवाई बाबा। ई रुपया पैसा चोरवा के धरे रहन अवघड़ बाबा के इंतजारी में। अब हम सफल होई जाब बाबा, वो मोटाई जइहैं, तू रुपया धई लियो कुल और बताई दियो बाबा उपाय। अपने मर्द से कह दियो उठ के 12 गिलास पानी खाली पेट पिए, सुखे मुँहे बासी मुँहे। और रात के सूतत के समय 118 बार ओम नमः शिवाय का जाप करो, मोट होइ जइहैं। और एक बात ध्यान से सुन लो, उनके ऊपर जिन्नात का साया है। यही से जौन खाना वे खात है, उनके खाना जिन्नात खाए लेत है, जानियो। यही नाते उनके देही नाई लागत है। तब बाबा जिन्नदवा से कैसे छुटकारा पाई? हमहू के लागत रहा कि झिनकुआ के बप्पा के खनवा देही नाई लागत है, कौनो जिन्नादे खात बाय। अब एकर एक्कै उपाय है कि 4 किलो चाउर और 8 किलो पिसान और 1 पाव हरदी, 1 पाव मरचा और 1 किलो अरहरी के दाल लाई के दियो, मंत्र जाप करी और सीधा छुई के दियो हम्मे और देख लियो जिन्नात भाग जाई। अच्छा बाबा, हम जुरतिन लाइत है। और एक चीज कान खोल के सुन लियो सब जनी, अब की 2 साल बाद हम आइब और ऐसे ढेर रुपया बटोरे रहो, नाई तो उपाय सही नाई बताइब, गलत बताई देबे तो भोगबू। ओ बाबा, 2 सलिया बाद अइबो तो मने वो मोट होई जइहैं कि दुबरे रहिहैं? नहीं, अबहीं उन्हें मोट होए में 8 साल लागी। और जो तो हमरे मंत्र का असर उनके ऊपर पड़ा, तो का पता सलिए भर में मोटाई जाए, कुछ कह नाई जा सकत है, तहार किस्मत जाने। और तहार किस्मत तब सही होई, जब इतना आज्ञा का पालन करबू तब। और ठंडी में तीन टाइम नहायो, और जो तो नहाब छोड़ियो, तो वे कब्बो ना मोटइहैं। अब बाबा, ठंडिया में तो तीन दाई नाई नहाए पाइब। हाँ, तब हमार गलती ना दिहो। अच्छा ठीक है बाबा, निबाहब कैसो। हाँ, जाओ फटाक से सीधा पानी लइके आओ, हम चली, हमार टाइम होत है। बाबा का भी भोग लगावक हब्बे, अंतर्ध्यान से एक छुटिहैं 7 बजे। हे जीजी, चलो जल्दी लाग सीधवा दई दिया जाए। हाँ, हाँ बाबा, रुको, रुको, लाइत है। जाओ, जाओ, विजयी भवः, विजयी भवः।